दादा, अँखिया का आराम है? हाँ, हाँ, आराम है भैया। बड़ी रुपया लाग गए दादा। हाँ, तो रुपया तो लाग गए, बाकी आराम है। हाँ। हाँ। और कर्जा लइके ई सब काम किहन है दादा। ठीक है, कर्जा लइके किया है तो हमार कुछ भला कइ दियो, तोहरो भला होए। हाँ, दुआ दिहा रे। और मेरा लड़का है छपरिया साला, वो कहूँ जाए नउवे नाहीं लिया था, देश परदेश दिन भर लुक्खई करा था बेटी चोद। अरे अच्छा तो करे दे लुक्खई, कितना दिन के लिए? अब बताओ, अब फिर जौन है 4-6 रोज बाद तोहार आँख खोलावे ले चले, हम कवन जतन लगाई भाई? अरे भाई, ओका वो मेहरारू भी रहता। हरामी है सार। अरे अब का बताई दादा, बहुत बुरे में बाझा हन, कुछ को दिमाग नाहीं काम करत है हो। कवन गेम खेली कि रुपया आवे? भैया बिगाड़ू। हाँ बाबू, कहो। कहाँ रहे हो? का हाल है भैया? ठीक है, ठीक है। हाँ, तो कर्जवा जौन लियो रहा देबो? अरे तो रुका रहो भैया, 4-6-10 रोज। अरे भैया यार, 4-6 तब की है ना, तब तो अरे यार, पुरनिया मनई है दादा, हमार आँख खोलाए के लायन है, कुछ बिलगात है, नाहीं बिलगात है भाई। दादा का अपने आँख खोलाया होगा। हाँ, तोहार कर्जा 4-6-10 रोज में दे दियब, तो निशा खातिर रह जाओ। हाँ। हाँ। भैया, अब की दे दियो भैया, आवे के ना पड़े मोहरवा तक बस। बड़ी मजबूरी है भाई, आधे चक्की लगाए रहन, और जब से ट्रैक्टर सांपे, चक्की उक्की सब बंद होइ गए। हाँ। एक घानी ना आवत है दिन भर में, ना एक गठरी ऊ आवे गोहूँ पीसे। हाँ। का करी? परेशानी है भैया। अरे भैया, हमरो मजबूरी समझो यार। अच्छा तो जाओ ना भैया, जाओ, दादा के टेंशन ना दियो। हाँ, हाँ, जाओ। ठीक है दादा, नमस्ते। नमस्ते भैया। जाए थे दादा ना? हाँ, जाओ। हम कौनो गेम खेली अब। ठीक है, हाँ। ठीक है, ठीक। नहीं तो ये बैठे घरे कुछ होए वाला है नहीं। कुछ नहीं, कुछ हाँ, ठीक है, जाए थे तब। जाओ। हाँ। हे प्रधान, अरे भैया, घरम कहाँ हाला जात हो बे? हल जाबो तो निकरबो नाई हाली, तनी भर काम रहा तुझसे। का करी, घरम न जाई यार, तेरा घाम। दादा का आँख खोले बे रहन, तो हमें पैसा थोड़े घटल रहा भैया, दे देते हो। कितना पैसा चाहिए? अरे दे दो 10,000। ना दे पाई भाई, हमें बहुत जरूरत है। अरे प्रधान मनई तोहरे नाई पैसा जौन है इंतजाम है भैया। अरे प्रधान हुई तो का मतलब, पैसा रहत है यार, जौन पैसा आवत है लगाए नाई दीत है जनता के बीच में यार, जनता हो। बड़ा सहारा लेके आना है कि मिल जाई। भैया हमसे सहारा ना करो कौनो, हम ना दे पाइबे, पाई ना दे पाइबे। हमरे लगे पैसा वैसा ना है भैया, ना दे पाइब, जाओ यार अपने घरे जाओ। तोहरे घर प्रधान ना आए देखेन हम जीवन में कहूँ। अरे तो भैया प्रधान हुई तो तू पैसा मांगे अइबो यार। ठीक है भैया। हाँ जाओ। चूतिया पता नहीं कहाँ सारे आए जाते हैं। जय राम चाचा। जय राम भैया, जय राम। अरे यार, ना थोड़े काम से थोड़े रुपया चाह रहा है। नहीं, रुपया तो हमें नहीं। ना है? सब बुरचोदी बेकार है हो। भैया का हाल है? ठीक है, बढ़िया। और? एक जुगाड़ रहा हमरे पास। बताओ। अगर आज हमें कोई 10,000 रुपया दे दिए, हाँ, हाँ। तो 2 रोज बाद हम 20,000 देबो का। है जुगाड़, दे देबो? ले लियो। तो दे दो भाई, बड़ा मेहरबानी हो। कितना चाहिए? 10,000। लियो। हेलो, गिन लियो तो ही गिन लियो, हम का करेंगे नहीं यार। है 10 पूरा? अरे 10 है ही एकदम, कंप्लीट है। ठीक है, तोहरे विश्वास पर धरे ली। हाँ, 10 है। ऐसा गेम खेले जाई थे ना कि रुपया का बौछार हो जाई। ठीक, पक्का बात है। और तुम्हें परसों 20,000 दी। हाँ, दे दियो भैया, लेके। ठीक, निशा खातिर रहो। हाँ। बस। चाय दियो भैया तो एक ठू। हाँ, एक ठू दियो। तो भाई, ते चाय पियाओ तो भैया। इन्हों सबका दियो, चाय पियो भाई। लाओ, लाओ। दियो हो, दुई ठो और दियो। पैसा दे दी भैया, चली थोड़ा अलगे जाए के है। कै पैसा भैया? 20। हेलो, और जितना आई हैं पूरा दिन सबका चाय वाय पिया दियो हमरे तरफ से। हाँ। और कुछ खाबा? नहीं। और बिगाड़ू, तब यहीं कहाँ रहे हो? तुसे का मतलब प्रधान? अरे, चाहे जहाँ रही। पूछ लेन तो कौनो बेजा कह देन भैया। कौनो काम ना है पूछे के भैया। हाँ, आपन काम करो, हम आपन काम करी। कहो बिगाड़ू, कि यार भाई परसों चौथे रोज आए रहो पैसा मांगे तो हमरे बड़ा मजबूरी रहा, नाई दे पाए रहन। और आज ई कहाँ से ई चाय पानी पियावत हो, ई गड्डिया गड्डी नोट निकारत हो, ई कैसा है? देखो, कब केके करम सोझाए जाए, हाँ। कौनो पता नाई है। बिजनेस हमार जम गए। अच्छा। बहुत एक नंबर कारोबार हमार लाग गए। हाँ, तू यार जितना 5 सलिया में ना कमाबो ना, हाँ। उतना हम 24 घंटा में कमा के दिखाई देबे। यार, हम आज तक यही मेर गड्डी लेके ना सबका चाय पिए, हमरे मौजो सब बैठा है, लेकिन हम अकेले पियत रहन, नाहीं पियाए पाए। और तू आयो पियायो यार, इतना पैसा लियो, कहाँ से 2 दिन में यही मेर का यार, कौन कमाई भैया? अब वो भैया, ऐसे सबका जौन है रस्ता में बतावत नाहीं चलित है, और ना बतइबे। हाँ। बाजी तोहरे घर आ गया ना, तनको मजबूरी सोचो रहा हमार। ना, वैसे मजबूरी हमार रहा, नहीं तुम्हें दे दी पैसा। अब फिर से आयो, 2-4 रोज में मांगे, जुरते ही देबे हो। लाख 50 अब हजार। हमें कौनो काम ना है, अगर चाही लाख 2 लाख तो हमसे ले जाओ। अच्छा। हाँ। एक ठो बात कही। कौन बात कहबो? तनी भर ऐसे आओ तो कही। ई बताओ, ई बताओ कि जैसे ई कवन धंधा चालू किहो हो कि यही मेर तो हम नहीं कमाई पाएन, तू कैसे कमाई लिहो? देखो, हमरे पास दिमाग बहुत है। हाँ, और आपन दिमाग अबहीं फिलहाल में चलाएन। हाँ। और ई का हो यार प्रधान? हाँ, 1 लाख, 2 लाख है। एका मान लो 2 घंटा में झिटकित है। 2 घंटा में हाँ, झिटकत हो? 2 घंटा में 2 लाख, 5 लाख झिटक दी, कौनो बहुत बड़ी बात ना है हमरे लिए। तो इसीलिए वो कनवा। पैसा का बौछार कइ देबे। भर्तियो लागत है कि बिना भर्ती? जा भले मने, 1 रुपया कहूँ नहीं लागे है। तो हमरो, यार, हमरो तोहरे घर अगला चुनाव आवे दियो। अच्छा। अब की विधायकी लड़ित है डायरेक्ट। ये प्रधानी, जा भले मनई प्रधानी किनारे जाबे। लड़ चटाई करे। तो हमरो जुगाड़वा लगवाओ कहूँ। तो हाँ, जुगाड़ लगवाई। हाँ, जौन कमवा करत होए, हमहू करी, कौन दिक्कत है? अरे, ओका भुलाए जाओ यार, बहुत मजबूरी रहा। जीव नाई कहत है भाई। नाही, यस बिगाड़ू न करो। जब कमाते हो तो दोनों जने कमावा जाए, और विधायकिया लड़बो जब भी तो तोहार प्रचारो करब। तो देखो, बिजनेस के बारे में तो बताइब नाही। ई है हाँ। कि जहाँ कहब, अच्छा। जहाँ तुम्हें चले के परी और जवन कहब जवन करे के परी। एकदम तू टेंशन ले, तू जौने कहबो उहे करब। हाँ। हाँ, वो मना और रुपया? हाँ। रुपया तो कसम से बौछार लगा देबो, और धानी प्रधानी किनारे नहीं जाबो, उतना रुपया तोहरे कमवाए दी तुम्हें हम। तब का यार, तुम एक काम करो, सुनत हो, एक काम करो ना कि ऐसा सेटिंग बनाओ, तू लड़ जाओ विधायकी, हाँ। और हम लड़ जाओ संसदी। बस, बस। बस, फिट होई गया ना? तभी कहिया से शुरू करी? अब कहिया से का भाई? तत्काल? हाँ, चट मंगनी पट बियाह, एक ठो है कहावत, वैसे जानो। चाय पियो, चलो, आइडिया हम तुम्हें बताई थे। पी बहन बिगाड़ू। चलो। आओ चली तो। अब देखो तमाशा रुपया का है। अरे तो रुपया का तमाशा देखी, लेकिन ई बताओ भाई, करे का है यार? करे का है? हाँ। जवन हम करब, जौन तुहें करे के है। उ चीज सही है, कह दिया भाई, तू जौन कहबो, जौन हमें पैसों से मतलब है, लेकिन कम से कम बताए तो दियो, हमरे जेब में संतुष्टि हो जाए बिगाड़ू भाई। चोरी करे के है। चोरी? हाँ। तब भैया हमसे ना हो पाए, हम चलित है यार, ये चोरी चकारी यार, मानित सम्मानित आदमी जहाँ समाज में बैठित है, कुर्सी पाइत है यार, तू चोरी वोरी यार फंसाई। अरे तब के जान पाई कि जौन है प्रधान चोर है भाई? प्रधान चोर है? हाँ, के जान पाई? अरे चोरी भाई, छिनरही भाई, घटिया ही एक दिन सामने आ जात है, तो वका हम ना कह पाई यार। तब जाओ बिलान दास, एक बात इहो सुने जाओ। हाँ। कि सांसदी वाला सपना भूल जाओ। हाँ। और बिगाड़ू तो अब की पर जौन है विधायकी लड़िहैं। हाँ। हाँ। अब अगर विधायक बनन, हाँ। तो लौड़े मिला दे प्रधनिया 1 मिनट में। एक बात इहो जाने रहो, जाओ मना हो जौन करो, हमें तो जौन करे के जौन करब। जाओ। अरे बिगाड़ू रुकबो, सही तू विधायकी लड़बो? हमरे पास इतना रुपया हुअन जात है ना कि हम ओका करी का? चलो तब देखा जाई, लेकिन ई है कि हिसाब किताब से करा जाई। विधायकी लड़ा, थोड़ा गरीबे मा लाख, 2 लाख, 5 लाख बंटवाए देबे, इहे कुल काम करब अब। नाही, तब भैया हम करबे, चलो देखा जाई हो, चलो आओ चलिए। तोहरे घर तो हम नाली नरदहा जाए जाए देखब भाई। अब ऐसा सारे बेईमान कहा थे। और प्रधान का, और प्रधान बेईमान हुअत हैं। हुअत ना है। नीको कमवा करो, जैसे वैसे कराए का हो, कुल मिला कहते वह बेईमानवा का बा। गरियावत है भाई। तब जब बेईमानिये में नौवा लिखा है, तब चलो करी थे, कौन लिखा? यह मतलब। हाँ, तो सही हम सोचा रहा कि जैसे लायकदार तुहूँ होइ जाओ हमरे सथवा। और दोनों जने मिलके सांसद विधायक हो जाओ जी। यह मतलब। बस, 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 और जवन काम करो, हाँ। एक बात इहो जाने रहो, ज्यादा लालच ना फैलायो। नहीं, नहीं, नहीं। जवन काम करा जाई, चाहे 5 लाख के चोरी, चाहे 10 लाख के चोरी, आधा आधा। आधा आधा रही, हम्मे ना दगल फसल होए पावे। कुछू ना यार। बस। अरे तू आधा अपन पहले ले लियो, तहार मना कही, वैसे हमें ना बस, दिक्कत बस, है। बस, हाँ, ठीक, चलो। चलो। कहो तब कैसे, कहाँ कहो, अंजादे उंजादे हो कि ना है? अंजादे हन भाई। हाँ। एक मिला आवा है सऊदी से। अच्छा। और जवन मोट चैन पहिरे है, हाँ। कि कम से कम उ 5-6 लाख रुपए का है। हाँ। और वह कल्हिया जुगाड़ लगाए रहन खोले, अच्छा। मगर नाई दाव पाए। और आई के अपने गौवा के बहरवा मंदिर एक ठो है, अच्छा। वही मंदिरिया मा दुपहरिया मा सोवत है। अच्छा। और वह चलो खोल ली। तब वो ठीक है, अरे, चलो। 6 लाख रुपए क अमानत पकड़ लो, 3-3 लाख रुपया बैठी, 1 घंटा में के सार 3 लाख कमात है? केहू ना यार। तब? तब का, चलो आओ चली। अब चुप्पे रहो, यही है। ठीक। अरे, वो तो जागत है भैया। अरे, जागत है भाई, मोबाइल वोबाइल चलावत है भाई, सोई। अच्छा। हाँ, जौन बिंदास नींद में सोई ना, बस चट दे चलो, और हम बगलिया खड़ा रहबे। कान खोल सुन लो, वैसी ना पंचायत किहो। चट दे चलेओ, चैन खोलेओ, और खोले के बाद खींच के और फट दे जेबी में धइ लिहो। एक, दो, तीन। तू खोलेओ, हमरे ना एक्सपीरियंस है, हम सिखित है भाई, जान लेओ ना। तब सिखा तो तब सिखा फिर दिया भाई हम तुहैं। हाँ, जब कुल हमहीं करबे, तब तुहैं हम का करे बुलावे लायन है? चलो देखी था यार, तकबो ऐसे खड़ा होके तू। कब्बो जिंदगी में काम किहन तो नाई है। तो सिखबो तब्बे कामयाबी हासिल कर पइबो। सही हाँ। कहा। देखा जाए फिर सोए ना गए हुए हो। चलो देखी तो। ये अंदाज सोए गए। हाँ, चलो, आओ, चलिए। जल्दी किहो। खोलो, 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 खोलो। तब है तो बता देना, पंचायत ना हो, एक झापड़ मार, अखिया जुटता फट दे गिर जाई निकल के। एक बार जाने रहो। अरे यार, तब यहाँ आई तो मने तब यही में कर। पंचायत करबे सारे कि काम करबे? अरे बाप रे, चली घरे भैया। अरे, चैनवा कौन चोरा ले गया यार? अब का होई? रुको, चिरौजी के लगे फोन लगाई, बोलाई, उन्हें बताई यही लाके। हेलो, कहाँ हो चिरौजी? ते भर और ही मंदिरिया के लगा तो यार, हमार कोनो चैनवा खोल ले गया यार, चोराए ले गया वहीं से, वल्ला रहन सोवत रहन। आओ, आओ, जल्दी आओ, ये बगिया मान मंदिरिया के लगा। आओ यार, अब का बताई। का बा भैया? अरे यार, केउ चैनवा निकाल ले गया गटैया मा से ही, वल्ला सोवत रहन। अरे कवन में सोवत रहे गटैया में से चैन निकाल के, तू जानी नहीं पायो? अरे अब हम का जानी, हम सोई गए, नींद लाग हमरे। अब कैसे तू सोवत रहो कि तार चोरा लेके तू जानी नहीं पायो? अरे ये बताओ, घर से आयो रहा तो पहने रहे हो? अरे आए न, पहिरे रहन, वल्ले से पहले गटैया में हमरे रहा। होश है ना, नहीं तो बिना होश में सोइत है हम। गड़गड़ावत रहे वो गटैया। अरे तो सोत में क्या जाना था, का हुआ था? अरे तो यही मेरे बेहोश हो गया कि चोरा लेके कोनो जानी नहीं पायो। ओका पता करो कहाँ है, ओका हेरवाओ चैनवा। और कुछ तो ना चोरा लेके गए है? एक तो मोबाइलिया ले गवा, देखो वो मोबाइलिया ले गवा। बटनिया वाला मोबाइलिया उठाए ला रे घर से, वो ले गए, ले। अब बताओ, यही मेरे सोत है कि अभी तक नहीं है, नहीं पता चला कि खाली चैनो ले गए कि और कुछ ले गए। अरे तो सोत में का जानबा, अब उठे ना, ऐसे हथवा लगाइन गटैया में तो चैनवा है ही नहीं। अब मोबाइलिया ले गए। मोबाइलिया ले गए वो एक ठो। शुक्र मनाओ बड़का छोड़ दिए, नहीं तो यो लेके जाते, ये तो का बच गई। तब? तब का होई, ओका हेरवाओ चैनवा। पता लगाई थे भैया, कहूँ फोन पता लगाओ। ओका चाहे 50,000 खर्च करे पड़े, वो 5 लाख के चैन हुए। 5 लाख के रहा? 5 लाख के रहा, सऊदी से लेके आए ना। हम तो कही थे ना, सुनो बताए, हम तो कही थे हल्ला के दिन आओ, इनाम रख दी 50,000। हाँ, 50,000 इनाम रख दियो। अरे 5 लाख के चैन 50,000 दे दे तो का होया? हाँ, ओका हल्ला कह दियो, ओका हल्ला करो का। हम फेसबुक पर डाल दी थे। हाँ, डाल दियो। एक कुल ग्रुप में भैया भेज दियो। आओ चली तो, आओ चली। चलो। आओ, आओ, चलो, चलो। जेबिया म धइले बिलंदसवा सारे, तोरे नाहीं अकिल है रे। अब के देखी सारे? अब के देखी? देख, माल देख। अरे सऊदी यार, से लावा रहा। बहुत गरू है भाई। हाँ, ई 5-6 लाख से कम नाहीं है, एक बात जाने रहो। हाँ, 5 से कम तो नाहीं। हाँ, तो काम करो, हेका तू रखे रहो। हाँ, हाँ। हमार घर भाई उल्टा सीधा बना है। हाँ। रात बिरात चोर चुहारी आइ जाए, सही बात, सही बात है, का हमहीं धरे रही। तू रखे रहो। हाँ। और एक काम करो भाई, जैसे हमें रुपया कुछ खर्च है। अच्छा, अच्छा। हाँ, तो हमें रुपया दे दियो। और ओकरे बाद मा जाए के सोनरा से पूछ आई, दुकनिया तनी छोट है ओके, तो पूछ आई कि भाई जैसे 5-6 लाख रुपए के सामान है, तो तै ले लेबे कि नाहीं लेबे? और चल के काल एका बेच दी। वो ठीक है। और ओकरे बाद जब बेचब जौन हिस्सा बैठी रुपया जौन हमें दियो, हमें माइनस करवा देबे। अब माइनस का करवेबो? आधा हिस्सा 5 लाख के होबे करी, तो तू 2.5 लाख हमसे ले ली। हाँ, 2.5 लाख दे दो, हमार काम सलट जाए। हाँ, हम 5 लाख और नगद ले ली। नगद ले लिहो, नगद ले लिहो। ठीक। चलो, तब तू आओ अपने घरा बैठो, हाँ। हम घरा जाइत है और पैसा लेके आइत है। कैश धरे हा? मने प्रधान आदमी, हमरे लगे हरदम 4-5 लाख रुपया पड़ा है। ठीक, ठीक, ठीक। तब चली था घरा ना, हाँ। और बैठी था वहीं और जल्दी लेके आओ। जाओ घरा, हम जाइत है। देखा, जेबिया म धइले भाई, लबर लबर करे हिस, धर थैली में, गिरे परे ना। नाहीं गिरी हो। हाँ। दादा, भैया। अब ले चली थे तुहैं बम्बई। अच्छा। हुआँ दवाई कराए बाकी तोहरे हम। ठीक। हाँ, पैसा के जुगाड़ लगा ले गया। सब ठीक है। हाँ, और वहीं देखो कितना रुपया कमाइत है। अच्छा, ठीक। बस, देखा। प्रधान, हाँ। बैठो, यहाँ आओ। दादा, अब तो है जाओ। तो का भय हो, अखिया अखिया का फायदा है हो बिगाड़ू? अखिया जौन है, है फायदा। और सोचे थे कि बम्बई दिखाई दी ले जाई। हाँ, दिखाई दियो यार। नीक जौन अस्पताल में। के मामला है, दिखाई दियो। हाँ। हाँ। लाई पैसा? पैसा जौन है, पूरो पार 2.5 लाख रुपया हम कन भी लागे जाई दे दी। हेलो, ई 2.5 लाख का धैलियो, और ई पैसवा लाए रहन, लड़कवा का बुलेट लेके रहा, कल ही निकलवाओ था। अच्छा, अच्छा। तो ओका रोक देने सारे का, बहुत अटका है भाई कि बुलेटवा ले दियो, बुलेटवा ले दियो। तो बुलेटवा का बाद में ले दियो, जब पैसा मिली भाई। अरे भाई, तू बुलेटवा काहे खटका करत हो? दुई बुलेट आई जाई होतने मा। अच्छा। और रुपया बच जाई तोहार। ई हमें गरज रहा, दादा के दवाई के मारे परेशान रहन। नहीं, कवन काम रहा पहले एडवांस लेके भाई? नहीं, नहीं, ठीक है। तब? तो एक काम करो ना, तू, हम चलित है, तू जाओ पता लगाओ सोनारा से। हाँ। हाँ, अगर उ ई मान लीन लाई पावत उतना महंगा चीज, तो लाई पावत है ना, हम फिर पता लगाई। अरे, तू निशा खातिर हम बेचवा दी थे कल के कल भाई। हाँ। अच्छा। हाँ, बिंदास रहो दादा। हाँ। ये पैसा घर में धर जो इंतजाम से। ठीक है, ठीक। हाँ। धरो पैसा। चल ठीक है। जाओ तब। बेफिकर रहो। हाँ, सुनो बतिया। जैसे हम तुम्हें फोन करबे, जैसे तू आए के जहाँ बताए जहाँ मिल लिहो। बिल्कुल, ओमा और कोनो दिक्कत नहीं। मोटरसाइकिल लिहा आयो ना होई। लिहा आइबे हो। और चट दे चलब, हम जाए थे पता कह के आए थे तुम्हें फोन करी थे। और चलो ओका बेच दी, छुट्टी रहे बवाल। हाँ, ठीक? ठीक। हाँ, जाओ। दादा, हाँ। लाओ रुपया, लाओ का जमा कर आई। हाँ, घरे रखे ना आई, ठीक है रुपया पैसा। जाई भाई सोनार के यहाँ पता कैली कि जौन है ओका ले चल के बेचवा दे, छुट्टी होत बवाल। मैसेज के आई गए हो मोबाइलिया में। जो भी जोखन के चयन का खोज करके उसको 50,000 इनाम। बहुत बढ़िया चांस है यार, 2.5 लाख वो सारे से लिहा हन, और हम एका फोन कइके बताई दी तो 2.5-3 लाख हमार होइ जाई। बस, बस, काम बन गए। नंबरवा है के कहाँ है? यह दे। अब फोन लगाई हम जोखन के लगे। हेलो, के बोलत हो भैया? जोखन बोलत हो? हम बिगाड़ू बोलित है। हाँ, जांघा जोत से। हाँ, तो तोहार चैन हेरान है भैया। हाँ, तो पे इनाम पढ़ेन है, मैसेज आवा है, जौन है कि जे बताई दी, जेका 50,000 इनाम मिली। आओ, हम बताइत है तुहैं, मगर पैसा नगद लिया पहले। आओ, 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 हमरे गउँवा पहुँचो, जंघाजुआ पुल्हा नंगबो जैसे हमार घरा है, हमरे घर आओ, हम तुहैं बताई देत है पूरा बात। ठीक है, आओ। फोनो नहीं लागे। बैठा है यहाँ पे? कोई हो भैया? बिगाड़ू हम होई। जनता का बिगाड़ू? हाँ। चैनवा केके, तोहरे हेरान है? हमरे हेरान है। अच्छा। यहाँ दे भैया सोत रहे, पता नहीं कौन हेरवा दी। तो जैसे ग्रुप में मैसेज डाले रहे हो, यही व्हाट्सएप में आवा। हाँ, मैसेज आवा। मैसेज आवा, तो मैसेज आवा पढ़ेन। हाँ। तो भैया हम सोचा कि बताई दी, हमार जानकारी है, यही लिए जानकारी है, हम देखेन है। के लिहा है? जौन है, ऐसे उंगलिया इतना मोट रहा ना। हाँ, इतना मोट है भैया। ओकरे गटई मा हम जीवन मा चैन नाहीं देखे ना। हाँ। और इतना मोट चैन अचक्के लावा है कि जानी कहत पहिरे है। अरे, वो 5 लाख के हुए चैनवा। हाँ। तब बम्बई से खरीद के लाए रहे। तो जैसे बताई दी, दुबई से। तो देखो भाई, हमार नाम हमें ना आवे पावे। ना, तोहार नाम ना आए। और इनमवा हमें दियो पहले तब। इनमवा? हाँ। तो इनमवा पहले लेबो? इनमवा हमें पहले दे दियो। हाँ। अगर कौनो बात की दुविधा पर जाई, नहीं ना तोहरे पकड़ में आई चैन, तो 50,000 के बदला 1 लाख हमसे ले। यार, पहले दे दो, दे दो। नहीं, नहीं, दे दो। अरे भैया, 5 लाख का चैन होए वो, 50,000 दे दे तो का होई अब? अरे यार, तू भाग जाए तो? कहाँ भाग जी है? तुहैं जालिया दिखाई थे, हम ही बताओ हमें। नहीं, नहीं, हमें इनके ऊपर भरोसा है, ठीक है, दे दो भैया, भरोसा। दो। चूतिया घत मनई तू दिखात हो यार। अरे यार, जानी तो कितना शरीफ हो। इन्हें खुराफाती मनई का करे साथे ले आओ तो भाई? मने भाई के हमरे चैन हेराइ के तो मने हम घर पे अच्छा, भाई हो तो हाँ। अरे 50,000 दियो फटाक से, चलो देखा जाए तो कौन लेके निकल ली, बस काम हो जाई। कहाँ मिली हो? ओके नाव है बिलान दास। हाँ। जाने हो? और रास्ता बताई दी था, और रास्ता का छोड़ो। अरे बिलान दास प्रधान। जानत हो ना? हाँ, बिलान दास प्रधान को ना जाने थे? बस उहई हुए भाई। अरे राम, राम, राम। वो उहई चोरी करत है वो। अब चोरी करत है कि गाँड़ मरावत है, मोका ना जाने। चोराई गए तब अब चोरी है तो भाई। हाँ, चलो, भाई उनके लगे मौजूदा चैनवा पइबो, और हम गेम खेले दी थे एक ठो जुगाड़ हमरे पास। हम उन्हें फोन कइ के एक ठो काम से बुलाए ली थे, और गटइया में पहिरे है चैनवा, मगर लुकवाए रहत है। अब और हम तो चट दे पहुँचो जैसे चैनवा लइके, चैनवा ले लिहो। ओकरे बाद अगर वो सार खरीदे होइहें तो बिल वाउचर होई होके। हाँ, वो तो चाही। है ना? और बिल वाउचर ठारी ना, और चैनवा लइके दुई तीन झापड़ कस्यो, ओकरे बाद जस आपन सल्टी जस सल्टाए लिहो भैया। हमार नाव ना होए पावे बस। ना तोहार नाव। हाँ। लगाओ फोन, जल्दी लगाओ। हेलो, प्रधान कहाँ हो? तो हम लोग लगा जौन पुल्हा है वहीं आओ तो, आओ चली तब होका कमवा कर लिया जाए। ठीक है, आओ। ठीक। आवत है? अगवा जौन पुल्हा नाई है, वही पुल्हा पर आई अब। हाँ, अब जैसे अब तोहरे लोग जैसे पुल्हा पावे जाओ, हम तो कहते पुल्हे बैठे रहो। ए भैया, और तत्काल है। चलो। अपने हिसाब से हैंडल कर लियो भाई, मगर बिगाड़ू को नाम ना आवे। बिगाड़ू नाम ना। एक बात जाने रहे हो। हाँ, नहीं फिर हम नहीं जाने। हाँ। कहाँ रहि गवा सारे, हमें बलाए के हो, अबहीं ना आवा। यहाँ बैठा भैया प्रधनवा, यहाँ नहीं है। चैनवा तो तोहरे हुआ भैया। कौन चैनवा? ये तो चैनवा हमरे वाला। अरे प्रधान, ये कुल का करे लागे हो? का? पहले चैनवा खोलो, बात करो बाद में। देखा तो? ई सब तोहरे कौन गुंडई करत हो भाई? इसे दिन दहाड़े छीन लेबो चैनवा हमार यार। रखो एका जेबी में है। के कह रहा था? अरे यार, ये हम तो कहते मुंह को दे दिए। नहीं, मारो ना, प्रधान हो यार, फंसाओ शायद। सार, हमारे चैन चुराए ले गए ना। चुरा ले गए, चुरा ले गए यार। ये हमार चैन हो भाई। चैन रखो पहले जेब में। पावती दिखाओ, का पावती दिखाते हैं? कहाँ से खरीद के लाए? अरे यार, पावतिया क्यों जेबिया में धइ के घूमत है भाई? हाँ, तो दिखाओ, कौन मंगा, दिखाओ मैं। कहाँ लाए रहे? का केकरे है लाए? अरे, का हम गए ना हुआँ। प्रधान, हाँ। अरे, ई चैनवा अरे, नोएडा गए ना, हुआँ से लेके आए। वाउचर मिला हुआ कि ना मिला हुआ? साफ है, दिखात है, यहाँ दे, साफ है। अब ई सऊदी से लेके आए ना चैनवा हम। सही सही बता दे ना, अब तूर के दे यहाँ रख दिया जे, भले भुला जाओ जी प्रधान हो। बताओ, के कहा चुरा, कहाँ चुराए थे पहले? यही चैन के चक्कर में 50,000 रुपया चला गवा। अरे यार, बेइज्जत ना करो तो कहो बताई। बताओ। भाई, हम जिंदगी में ई सब काम नाई करबे रहेन। प्रधान आदमी जानत हो, या ई लड़का चीन्हत है, का आवत जात है, देखित है होटल में। शरीफ समझत रहेन यार प्रधान, लेकिन अब बताओ, इतना गिर गयो तू? इनहू चीन्हत है भैया, हमनहू देखे न कहूँ। थोड़ा थोड़ा चीन्ही था तुमका। तोहे हम नाई देखे नहीं है कब्बो। नहीं तो हम यहाँ रहते नहीं रहेन, हम सऊदी रहत रहेन। अच्छा। हाँ। नाहीं तो भैया हम नाहीं चोरी किए ना, हमरे गाँव के चोरावा? गउँवा का हमरे एक ठो आदमी हुए। बे, ओका को छोड़, बिगाड़ू ना। हम तो कही था कि एफआईआर कइ दी। नहीं, नहीं, सुनबो यार बतिया। हाँ, चलो, एफआईआर लिखाओ, ले चलो। सुन लियो बाबू, बिगाड़ू ना, उहे सार चोराई लिहिस। हाँ। कहीं हम्मे मिला, कहीं चलो चोरी करा जाए, बहुत नफा है। अब भाई वही चक्कर में हम बाज गए बाबू, बेइज्जत ना करो, ना अब गाँव गढ़ी के वैसे आवत हुई, तब हम जुरते 2 मिनट में बेइज्जत हुई जाब। नहीं तो तुम्हें ले चाहिए तो थाने बंद कराई थे, एफआईआर करी। के 50,000 लिखा? 50,000? हाँ, एक आते हमार 50,000 खर्चा होइगा भैया। 50,000 इनाम रखे पर गए रहा। 50,000 अच्छा। तब का, तुम्हें क्या पता? रुको भैया यार, फोनवा मिलाई था यार। लगाओ फोन, लगाओ। हेलो, अरे ई बताओ कि अब्बे हे हमरे लगा फोन मिलाए रही नंबरवा से, उनसे बात कराओ भैया, उनका बप्पा बोलत हौ। अच्छा, अच्छा, लुधियाना चला गए। अरे अब्बे ही हमें 10 मिनट पहिले मिलाए रहे, 15 की आओ ही पुलहप बैठो, तू कहा तो लुधियाना चला गए, ई तो चूतिया बनावत हौ। मोबाइल यहीं धई गए। देखे? भैया, जौन हमें बलाई ले लाए, यही करना ही रहा। उ सार लुधियाना भाग के डर के मारा यार। यही फंसावत है भैया। नाही। प्रधान, अब्बे तो हो जाओ बेइज्जत। हेलो, ई 75,000 है, धई लियो, 50 वो ले लियो, ओकरे बाद 25,000 एक्स्ट्रा है, और कहूँ नाव ना लिहो कि भैया हम चेनो वेनो लिहा रहे हैं, ठीक है? लेकिन दोबारा प्रधान देखी ना ऐसन काम। अरे, यहाँ कान पकड़ी थे यार, कब्बो ई जिंदगी में काम ना हुई यार, बहुत बाज हो गए हम दूसरे पे कहे यार। नहीं तो अब अगर पुलिस आएगी तो गाड़ नाही, नाही, कहूँ ई थाना पुलिस का तो नाव ना लिहो क्यों? और तू आयो हमरे तो ये नहीं वजह छोड़ी था, नहीं तो तुम्हें छोड़ी था। हाँ भैया, माफ कर दो बाबू, चलो, जाओ। चलो। हम जाई थे सारे लुधियाना तक पियल के तब आई थे सारे। जाओ, तू चाहे जौन करो, जाओ। चला, चश्मा हम दे दियो। चश्मा इटली से मंगाया ना भैया। चाहे जहाँ मंगाए हो। इटली से मंगाए हो, चाहे खटाई से मंगाए हो। लगाए के जाई थे। टटा थे सारे, बताओ, बेइज्जत कइ दी साला बिगड़ुआ, बहुत हरामी आदमी।